दो पार पूछबो करब बेटा, समझल है? ना बाबू, ऐसे वही हम खेतवा में चला, खेतवा गोड़ देबे। खेतवा में चलबे ना? हाँ। हाँ, 2 बीघा खेतवा बाटे, गोड़ पर में मटर बोवे बाटे। हेलो, हाँ, का बे, तहू आज कहाँ बाटे बे? अरे यार बे, चल आओ, चले आओ। का हो गया? का हो गया बैठे? ओ चटना बुलावा तो तहीं जाए रहा हमको। हाँ, ले का, ले का, पीछे कुछ पड़ गया। हम पढ़े ना जाबे। तब ले देख के बताओ। हाँ? खेत गोड़ 2 बीघा गोड़ का, वो मटर बोई बताते हैं। हाँ, 2 बीघा ना गोड़ बतावत हो। बे, हम सब पढ़े जाबे। हाँ, आवत है ना, दो बार पूछा, अगर ना आले बताओ तो का? हला अपन का, हम ना, हम जाबे गोड़े। का? गोड़े जाबे। 2 बीघा गोड़ के ओकर मटर बोई बा, फिर धनिया मरचा अलग से बोई हम कुछ ना करबे। ए, ए, इधर आ, इधर। ना पढ़ाई जाबे, ना खेत गोड़े जाबे। ये मत लोग खड़े हो। और सुन, कापी ले चल, जब वो थक जाबे तो ना, हाँ। तो बैठ के याद करे लगता है। तो फिर काम करो ना, काम ना, एक के काम करे, पढ़बे करब, फिर खेते गोड़ब। ना, ना, दोनों काम करबे, गोड़बो करबे, अगर गोड़बो थक जाबे, बैठ जाबे, हाँ। बैठ के याद करे लगबे। हाँ, तो पनिया वनिया चाहे हम एकर ना पढ़ब। अरे, चल, और चल, चल, चल। लंठुआ तो वहीं गई, फोनवा काय काट देत, लगे ओकर माई आई गई का? अब लगाई देखी का बतावत है। घंटी जात, उठाए कि ना उठाए? हाँ, उठाए। हेलो। हाँ। कब के तभी का फोनवा काट दे रहे? अबे माई आई गई रही। का भा? कुछ ना यार, जात रहे खेत गोड़े जात ही। है। हाँ यार। तू सरऊ चूतिया हमारी तरह देखा, राजा की तरह इसे दुर्लभ गोड़ गोड़ तय कुल रहा आराम से। टेंशन जिन ला, एक आध दिन तोरे बाबू बताऊबे ना, तो पता चले, जो गोड़े गोड़ थक बैठा है, बाबू माँ कुछ न करी, बाबू माँ सब बाबू हम संभाल ले पने। हाँ, संभाल ले, तो टेंशन जिन ला। चला। बेटा, अबे तू उनको पाले में पड़ा ना है, जौनी दिन मरही ना, तार गांठी फुटू जाए। कुछ न मरी, बाबू हमका बहुत माना थे। अच्छा। चला ठीक रखा। अरे दादा, दादा। ससुर देखा नाम कहाँ बाटे? अरे रुका, तनी एक बीड़ा सूटे खाई ले, तब चली। आज इनका हम गोड़ाई ना तोड़े तो ना साथ पढ़ाई जाए, ना खेते में जाए, तो का करी, हाँ? ई ना समझ आवत, देखत है, फलाने लड़का सरकारी नौकरी में होए वाला बा, कब आई जाए लेटर, उनकर पता ही नाहीं बाटे। हाँ, अरे दादा, दादा। कहाँ गा सार देखात नाहीं बाटे, हाँ? हेलो। अरे दादा, दादा। चल ठीक बा, लंठू रख फोन, बाबू बोलात हन का लागत बा। अरे दादा, दादा। मेहमानी खाई आई या का गोड़े गोड़ डाल के लेटा है? ना, ना, का हो बेटा? हाँ। काहे बाटा लेटा? पढ़े में न जाबा का? ना बाबू, ऐसे लेटा रहे। अरे बेटा, जौनी दिन मारब लाठी ना, गांठी फूट जाए ना, उड़ जाए चुपचाप से। पकड़ खड़ा करा। हाँ, पकड़ खड़ा करे? हाँ। ये का बोलता रे? अरे हम का पकड़ खड़ा करा, गलवा में लगा बा। अच्छा, चला उठा। पकड़ के खड़ा करा, बैठा है कि नहीं? इधर सुन ना। हाँ बाबू। ला फरुआ। का करी? जा गोड़े खेत 2 बीघा बाटे, और का? ना बाबू, हम ना गोड़ब, हम पढ़बै। पढ़बा? हाँ। ना पढ़बा तू ना? हाँ। खेत ना गोड़बा ना? ना, हम खेत ना ठीक है। गोड़ब। ठीक बेटा, लेके आवा रे किताब, आवा रे, टेंशन का लेता है? अरे दादा, जा दादा। लेके आवा। फिर आज इनके कितना पढ़ा थी। आज अगर पढ़ाई पढ़ाई आंगड़ी बांगड़ी करन ना, आज एक हम मारे बाठी लाठी फूट जाए रे दादा, दादा। अरे लेके आ, मारे जाए। ला। पढ़ा। इधर सुना। हाँ। पढ़ाई बड़े कहा था। हाँ। दो पार पूछबो करब बेटा, समझल है? यार बाबू, ऐसे वही हम खेतवा में चला, खेतवा गोड़ देबे। खेतवा में चलबे ना? हाँ। हाँ, 2 बीघा खेतवा बाटे, गोड़ कम में मटर बोवे बाटे। का बताई, का करी? का करी? समझ ना यार, पढ़ाई जाई, खेत गोड़े जाई। यार बाबू, पढ़ ले भाई। तो का ये काम कर रहा है यार? हाँ, का रे, का रे? अब लाठी मार, शाम फूट जाबा। हाँ, अरे, कहाँ? ले ले, है, है, ये है। अरे, ये का, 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 आवा, आवा, तोका हम बताए। मोबाइल ससुर। केकर नंबर है रे? हाँ, फलाने के बेटवा है, आवा, आवा, तोरा से दुनो संग छोड़ाए दिया सब। पढ़ाई न लिखाई के, काम न काज के। अरे ये कढ़ैया सब खाए ले, टांगे टांग ढाई को लड़ा रे। अरे दादा, दादा, चला तही आवा देखा जिन। अरे कोई गौना मनई ना देखात, ना केसी पूछी यार। ए कोंडवा घरा कहाँ बाटे यार? चली अगवा देख लेके हम के देखाई मिल ले। आज ही पकड़ मरबो करही हमका। ए भैया, ए, हियाँ बा। का भो, का काम बा? भैया हो, हाँ। ए कोंडा घर कहाँ बाटे, कौन है? का करबे ना कोंडा घर का करबे? अरे बताए राजू। का काम बताओ, का बा? सरकारी नौकरी लगी बाटे। सरकारी नौकरी में बा? हाँ, ओकर लेटर है बाटे। भैया, एक काम कही करबा? लेटरो फाड़ दे। नाही यार, पागल है का? अरे, फाड़ दे यार, बाबू हमार जमीन में ओकर सरकारी अरे, तू का चाहत है यार? हमारा सरकारी नौकरी चली जाए का, यार, बताओ तो। अरे, भैया, फाड़ दे। बाबू हमार जान जाए कि ओकर नौकरी लग गई ना, हमका बाबू जिए फाड़ दे? हाँ। तो का चाहत है? फाड़ दे। आप बताए ना, हाथ धो ले, धो ले हम। बाबू जाने, बस जिए अरे यार, बाबू जाने, भैया, बताओ भैया, तो। भैया, हाँ। इतना बड़ा नहीं फाड़ दे। हाँ, आदमी दे। चलो, ठीक, ठीक है। 500 देते ही बाटे। फाड़ दे का, फाड़े में बाटे। 500 मिले, फाड़ दे का, क्यों देखा बाटे? ठीक बा। फाड़ दे। कि देखा भाई बा? के मैं देखा राजू पकड़ा। हम पकड़ा ना डाला। अच्छा, डाल दी। अरे, देख ले। ये बुझ रहा है, हम ना, ना, ना। हाँ? का हो? हाँ, दादा, जय राम। जय राम, जय राम, क्या है भैया? अरे, हम डाकिया वाले हैं। डाकिया वाले? हाँ, दादा। ये का काटा इनका साथ है? इनके साथ है? हाँ। अरे, वो का कहा दिन होगा, वो लेटर में। के, का लेटर के? कथा को? अरे, ओकर सरकारी नौकरी लगे बाटे। अच्छा, अच्छा। का रे? हाँ। उ तोरा साथे पढ़त रहन ना? हाँ। ओकर से नौकरी लग, तोर काहे लग रहा? अरे, बड़ा पढ़ाई तेज है वो। ई का फाड़ी फाड़ करे रहा? फाड़ी फाड़ के लाम देखे, दे दे इनका, देखे में दे। तोहार नौकरी का साथ हटवाई दे, हाँ? नहीं दादा, ये कैसे कहा था यार तू? हाँ, तो कहाँ पर तो फड़वा? अरे, हम देख ले, पढ़े ले, हम गए तो। ई फाड़ा ना पड़वा। अरे, सरवा फाड़ दे, ए, ए, दादा, ए, ए, दादा। कसरे, इधर सुन। ए, दादा, तो हम घर बिछाए ध्यान दे जाया। अरे, दादा, दादा, इधर सुना। तू दूसरे के का बड़ा है, नौकरी खाई जाए, हाँ? ना सारे पढ़बे, ना तो लिखबे, कैसे हो रहा है? देखा दादा, ये हमसे कहा गया था, कहे हाँ। लॉकडाउन पढ़ ले। हाँ। पढ़ाई चक्कर में फाड़ दे दादा ये। अच्छा। अब बताओ का करेंगे हम? वो हमारे साथ पक्का दुश्मन है, ना ओकर बढ़ब, ना बढ़े देब। ई दादा कैसे है, देख ले। अरे, अब तू का गलत नहीं है? अरे यार दादा, वो सोच का है? झूठ नहीं खा दादा, चाहे जो मिला है। 500? नहीं दादा, झूठ नहीं दादा। अब तू 500 कहाँ पाए है? हाँ, हाँ, पूछे, पूछे। ये भैया, अब तू डाकिया मारा। नहीं दादा, ए दादा, ए दादा, ए, आ, तो ना दिखाई क्या? ये आवा। आ, सरकारी नौकरी बाबू, दूसरे के, आ। 500 रुपये लेके साइकिल उठाए चली। ठीक है? ठीक है। अब तू हरामी ना, सार दूसरे नौकरी कहाँ खात है रे? बाबू, हाँ? फोन करते कि जरा सार। देख, देख। तू पढ़ लिख ला, पढ़ लिख ला। ला पकड़ा। मोबाइल आज बाद ना मिले, चला पढ़ा। अब पढ़े और लिखा, पढ़ लिख के बना तो हो सरकारी नौकरी, नाम करा गाँव देश के। एक हाँ? चली। हाँ, चल लेके चल। चल। अरे डाडा, डाडा।